हे भइया, हे भइया। का भाभी जी? का मर्दे, दिन भर साँड़ मतिन सूता है, यहाँ सब्जी फैला बाटे, ई नाहीं काट देई। अरे भौजी, कटते रहे, आँख लग गए रच के। ऐसे लागत है रात भर खट के आवत है, जोनिया आए के सूतत है या। अरे भौजी, खटते तो हई। आय संझा कुल कराहा ले आए है, रात के कुल टेंट लगवाए है, मेहंदी रसम के टेंट लगवाए है, पूरा व्यवस्था करत है, खटिया कुल लगवाए जनवासी में। अब हेलुआई काम करत है, इतना काम करत है, थकाई नाहीं लागे, नींद ना लागे? हाँ तो भइया, उतना पैसो तो लेत होबा बढ़िया। और ई बतावा, काहे तू अकेले है? कहाँ गए तोरे पार्टनर ओटनर जौन रहत हैं मनई लोग? अरे भौजी, मनई का करब, हम अकेले ही आई हई। अकेले इतना काम लिए आ? अरे काम नाहीं ले हई, काम करवावा जात है जबरदस्ती। खाली रिश्तेदारी के नाते हम जीजा है यहाँ का। अरे बप्पा रे बप्पा, जीजा है या? तब सारे एक दिन सुनि भर पाए रहन कि जीजा बड़ा बढ़िया खाना बनवत हन, तबे से सारे पकड़ाई देते हैं हर बियाहे में। हाँ, तो एक बात बोली जीजा, तो हमरो लगभग गाँव दामाद है ना, तो एक बात बोली जीजा जी, शुरू शुरू में ना छेना सबके प्यारा लगत है, लेकिन ओके रेगुलर देत रहबे ना तो बासी लगे लगत है। तो काम पे ध्यान दे जरा। और सुना जीजा, हमन चावल ना तनी बढ़िया से डाला धोए ओई के, एको कंकड़ पत्थर ना रहे के चाही। हाँ। हाँ, हाँ, जा तू मेकअप करा, जा। हाँ, हाँ, ठीक से करिए। जा, मारा माँ किस्मतिये फूट गए, जौन या घरे हम बियाह कइ लिया। मारा सारे दलिद्दर हन कि मनई हन यहाँ के। हाँ, भगवान करे सात दुश्मन रहे, तो ऐसा ससुरार न मिले दत।